भगवान कसम फुलगेना, जब तुम पीले सूट पे काली वाली लेंगी पहन कर निकलती हो ना, कसम से बता रहा हूँ, जेसीबी लगती हो। देखो फुलगेना, मैं साफ साफ बता रहा हूँ, सीधे मुद्दे पे आ रहा हूँ। आवश्यकता है घर के चौखट पर चावल से भरे लोटे को लात मारने वाले की। आय, काव कहत हो? तुहसे प्यार नाई है? भगवान कसम बताता हूँ फुलगेना, 12-12 घंटे फोन पे बात करो तो गधे से भी प्यार हो जाएगा, और तुम्हें हमसे नहीं हुआ। का भय, काव कहत हो? बैटरी लो होई गए? बतुआए के मन नाई है तोहार, यस कहो। तुम्हें बतुआही क होत ना, तो मोबाइलिया चार्जिंगियो पे लगाए के बात हो सकत है। लागत है अब की हमार होली कलरफुल नाई रही। काव कहत हिउ? भैंस से अंडा के उम्मीद कैली, लेकिन तुहसे प्यार के नाई, ई का है? अगले होली का तू हमें गोझिया खवाए रहिउ अपने हाथे से। का भय, फाट पुरान कपड़ा पहिरे रहेन, भिखारी समझ के दिहु रहा। अरे तू कल्लू का नाई पहचान पाए रहिउ? कल्लू, कउनो काली कलूटी नीक बेकार लड़की देख के शादी कइ लियो, वह के चक्कर में न बाझो तू। काव कहत हिउ, साँड़ बोलत है? अरे साँड़ नाई, सुखे काका हुए। कल्लू, मानो हमार बात, सुनो हमार राय। देखो सुखे काका, हमें जरूरत है पैसा के, राय और सलाह तो हमरे भरा पड़ा है। सही में बताइत है कल्लू, जहर खाए के रुपया नाई है यार। तो हमसे लइ लियो। तुम खाली हाँ करो, तुम्हारी मम्मी को तो मैं मिनटों में पटा लूंगा। अरे ऊ बात नाई है, गलत ना समझो तू। जैसे उनके तारीफ किहन, तैसे वो अपने फूल के गोबर होइ जइहैं। पापा के तोहरे, बे, उनके तो और टेंशन ना लियो, उन्हें तो बीड़ी पियाए के पलझाए लेब। अच्छा, ई बताओ, होली में गोझिया खियैबू कि नाई? अरे नाई, वो नाई है, सुखे काका चला गए। अरे हमेशा के लिए नाई चला गए, यहाँ से चला गए, तू टेंशन ना लियो। इतना बड़ा चपरहा आज तक हम देखबे न किहन। अच्छा बताओ, होलिया में गोझियावा खियैबू कि नाई? अरे ठीक ठाक कपड़ा पहिर के आइब यार, अगले दाई इतना पुरान कपड़ा हम पहिर लिहे रहेन कि भिखारी लागत रहेन, तो अब की नाई पहिरबै, ठीक है? का भय, रखत हिउ, मम्मी आई गई। भगवान कसम खा के कहता हूँ, अब की दिवाली में इनके खोपरी पे गोला धइ के दगाऊंगा, इनका टाइमिंग गड़बड़ा जाएगा। बिचवे में घुसर जात ही जैसे कबाब में हड्डी। साला कोई मर रहा है तो मरने भी नहीं दे रहे हैं ये लोग। चली भइया आपन काम देखी, एका खाली सत्यार बलुइये पेरे क है दिन भर। ई प्यार मोहब्बत कइके बर्बाद हुए से अच्छा है शादी कइके बर्बाद होइ जाए। चली अबहीं लाही पीटे क है। रख दिहु, साला बना बनाया मूड खराब हो गया मेरा। बात नहीं बनी, टेंशन हो गया है साला हमें। अब सिगरेट पीना पड़ेगा, लेकिन पैसा तो है नहीं, तो बीड़ी से ही काम चला लेंगे। बीड़ी भी फ्री में थोड़ी ना आएगी, पैसा उसके लिए भी चाहिए। साला जिंदगी नरक हो गई है। चलो कुछ जुगाड़ लगाता हूँ। ई प्यार काल्हे परसों के काहिल न रहे, भुलाए देलू ऐसे जैसे भाइल न रहे। राम राम हो चुल्हई काका। राम राम भइया, कहो। कहब वहब कुछु ना, सुनो। सुनेन तो हम अपने बाप के नाई, तोहार काउ सुनबै? थोरे काम रहा यार, काम से आए रहेन। अरे तो यस कहो ना यार, हम तो कही कि कुछु खरी खोटी सुनइबो हम्मे। बताओ का बात है? अरे चुल्हई काका, हथवा चाहत रहा तोहार। काहे, तोहार पंगुल होई गवा का? अरे यार, एकदम झक्खे हो का? अरे पनिया उदहाए वाला हथवा चाही। यार बात तुम पूरी बताया करो, वो उधर सामने रखा है, जाके उठा लो। काका के दिल दरिया है, बाकी सब समंदर है। पता नहीं कहाँ से चले आते हैं ये लोग। मिल गए चुल्हई काका, इन्हीं को भुग्गू बनाता हूँ मैं। का करत हो काका? जिलेबी धौंक रहा हूँ। अरे मजाक नाई, हम सीरियस में पूछन है। मने ये तुम्हारा आँख है कि बटन, दिखाई नहीं दे रहा है, लहसुन भौर रहा हूँ। वो तो देखते हैं यार। तब पूछने की क्या जरूरत है? अरे तो पूछन लिहन तो कहाँ हियाँ तोहार पैसा कट गए? अच्छा, चला जा सामने से। अरे, काम से आए रहेन यार। का हुआ, बोल? ऊ चुल्हई काका यस है ना, बप्पा बीड़ी मांगिन है। बीड़ी मांगिन है? ऊ का करे का? सुरमा बनाए के आँखी में लगइहैं। अरे, तो एकदम टोपा है का, कि बीड़ी आँखी में लगावत है? ऊ तो पिया जात है ना। तो जब जानत हो तब का पूछत हो? पीही खरती मांगिन है। अच्छा, तोरे बप्पा तो मीठी सुपारी नाई खात रहे, बीड़ी कहिया से पिए लागे? अरे काका, अबहीं तू अन्हे जनतेउ नाई कि केतना बड़ा चरसी हैं वह। अरे वह नकिया से बीड़िया पी लियत है, नकिया से। देखे मा पौआ भर लागत है ना, लेकिन दुई खंभा चाही वन्हे होली मा। केतकै, लाइट वाला खंभा? हाँ, तोहरे पछवरवा करंट दौड़ावे क है। अरे खंभा ऊ वाला खंभा नाई महाराज, दारू वाला खंभा। अच्छा अच्छा, इतना बड़ा बेवड़ा है, आज हम जान पायन। अच्छा, अब देर ना करो, बीड़ी दियो चली। नाई कहूँ बीड़ी ना पाई ना, तो अब हमरे ऊपर झल्लाई। ठीक है भैया, ले हले। ठीक है काका, धन्यवाद। अरे, अरे, अरे बप्पा, तू यहीं खड़ा हो? घरे हम वहसे तंग हएन और बहरे तोसे। पता नहीं पिछले जन्म में हमसे कौन सी इतनी बड़ी गलती हुई थी कि तेरे जैसे नालायक औलाद को हमें झेलना पड़ रहा है। बप्पा, जनतेउ नाई, हियाँ आओ, सुनो बताई। ऊ ऐसा है ना बप्पा, समझेउ? कौने भाषा में बोले त हम समझी नाई पायन। बे बप्पा, तू ऐसे नाई समझ पावत हौ। हमही नाई, आपे सब केहू समझ पाए हो तो बताओ। आओ, आओ, फिर से बताई दी। जनतेउ नाई, चुल्हई काका हैं दरमक्खी चूस। ये कन खाई के धन बटोरत हैं। इनके काम यह मेर के है कि चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी न जाए। हाँ, तो तोहार करेजा काहे दुखाए? अरे, ई हमार साइड बिजनेस हुआ है। सुखे काका पैसा दिहे रहे कि बीड़ी लइ आयो, चलित है अब्बे वन्हई है थम्हाई देबे और पैसा धइ लेब जेबी महिया। मुझे यकीन नहीं हो रहा है, हम्मे यकीन नाई होत है। अरे यकीन करो बप्पा, तोहरे लड़िका होई। ई नाही यकीन होत है कि सुखवा बीड़ी मंगाए होई, काहे से ऊ खुदे मांग मांग पियत है। ई बताओ, तुहें हमरे भरोसा नाई है? थोड़े थोड़। वीडियो कैसन लाग आप सबका, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और वीडियो अगर अच्छी लाग होए ना, तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। अगला पार्ट देखब ना भूलें, बहुते मजेदार रही।